हेलो, हाँ सर, हाँ ठीक है सर, मैं बहुत जल्द आ जाऊंगी। ठीक है सर, ठीक है। मैं आपसे बोली थी कि मुझे 10 दिन की छुट्टी चाहिए, मैं गांव जा रही हूँ। ठीक है सर, ठीक है, मैं आ जाऊंगी बहुत जल्द, 2-3 दिन में आ जाऊंगी। अरे, अरे मोरी माई, भैया कितनी मस्त आइटम लेके आई हैं। यार तो जी भैया, आज पानी चुअत है, तो हमरे लाए बा। पकड़, ये हमरे लाए बा। तोरे लाए ना, नहीं तो हमरे लाए। एका रखिए देखत है, एकदम एक नागिन की नाईं। ई तो यार बहुत गलत बोलता है, ये हमरे लाए बा। नहीं, नहीं, तोरे लाए ना, नहीं, हमरे लाए बा। अरे यार, इतना बढ़िया भी तो करेजवा बाहरवा निकरि आए का देख ले। बट एकदम शरीर देखत है, एकदम दूधे के न्याई चमकत है। देखा है? मोरी माई हो। अरे यार, कहाँ मरी लियाई है न यार भाई। ऐसा आइटम ना देखी यार। पूरा जिंदगी में ऐसा कभू ना देखी। इनकरे अखियाँ मखियाँ डाल के ना हम खानवा नहीं खाए दिनों भर। रतिया भर। बाप रे बाप, ई तो हमरे लाए बनी है, बस। बस, बस। हमरे लाए बाटिन तो का कई बार कहे। नहीं देख रहे, छक्का से बियाह करी। ई हमरे लाए बियाह करी। मोछिया तो ना है। अरे बाप रे। अच्छा, तो छक्का हमरे लाए बियाह करी। अरे। अरे बापा। अरे सारे, तुम्हारे एकदम लंठा ये है का? देख सारे, हमसे पटे, तोना से ना पटे, देख हम हीरो है, हीरो तोना सारे छक्का है। अरे, इनका मुँह देख ले, एनसी पटी। सर, बंदरे साहब, हीरो लागत है तू। हमरे लाए हैं, बक। हमरे लाए बात है। बक। अब हमारा बैग खबर उलट गया। सारे हम हीरो है, हीरो, हम पटा तो ना का पटा। हाँ, हीरो है। ए, सुन, न तोसी पटी, न तोसी पटी, न तोसी। ए, बस हमरे लाए। तेरे अंकित बा, तो का कई बार कही, ये हम पटी। तो चिनमा तोसी ना पटी, हमसे पटी। ठीक है सर, मैं कल आ जाऊंगी। ठीक है। हाँ सर, मैं आपकी प्रॉब्लम समझ रही हूँ। ठीक है सर, मैं कल आ जाऊंगी। ओके, बाय। ठीक है सर, रखिए। ओके, बाय। ये तो हमरे दिल में बस गए हैं, भगवान कसम। अरे सारे, तुन्हन एकदम लंठा ही है का? उधर इतनी तो लगता हूँ ना आए बे। और तुन्हन कहते हम पटाऊ। इतनी बढ़िया आइटम हम देखबा नहीं के, जिंदगी में ना देखी। हाँ। अरे, हमरे लाए बस बनी है, समझ नहीं आए। पूछ लेसी चाहे पूछ लोसी, ये बस हमसे पटी। अच्छा। तू तो सारे फोन में मतरा ढेर जब लगता ही नहीं आए, कहाँ तुन्हन पटाऊ बे? लेकिन हाँ भाई, कि उ हम बताई ने, उ हम बताई, रुका। कौनो साल अरे ये कार तोसी हो सारे, बक। और कौनो साल हो? ये तो सारे एकदम तोसी हो रे, ये बंदूकी देखता है? ये बंदूकी घड़ी में डारा, मुंह में से निकाल ले, करो। अंदर ज्यादा बोल पाते। यार, मैं के, समझा? ये बंदूक देखता है? ऑस्ट्रेलिया से मंगवाए, समझा? ई सारा नकली बंदूक है। नकली बंदूक हम ये डरवा बता। यार, नकली बंदूक। ये बतंकर शादी बस हमारी से हुई। बस सारे, हमसे होए। तोसी ना होए। तो ना होए, हमसे होए। तोसी ना होए। अबे, अबे, हमसे होए। मोबाइल है। का मोबाइल हमसे हो देखा? हाँ, हमसे एंकर होए। बियाह हो जाए ना, हमरे घर में रहे, लाइट में रहे ना, तब वो अजवार हो जाए। अरे, तुसे इतनी कितना नहीं पता है कहीं ने? अरे, लेकिन भगवान बताओ, कसम। वो का हम ही चाही जब शर्त लगा दे सर, हम हंसी पटी। शर्त लगा दे। शर्त लगा दे। चला। आवा। अरे सर, तोर खत्म काम ना दे। देखा, पटाबो का 500 के, 500। 500 के शर्त ना, अगर हम सर जीत जा, तोरे ऊपर चढ़ के मुँह बता दे। चल, ठीक है। 500 शर्त लगा, देख रहा था ना। अरे, इतना शर्त लगा है, लेकिन पटाबो का। चल, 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 शर्त लगा। बक सर, बक। ये बाप, जवान सेंट मारे हैं, यहाँ तक महकत हो। बक सार में ते, ये गुस्सा पादी दूंगे, मार, मार। हो यार, ये दो तीन दिन हगत ना है क्या? अरे सार, 4 दिन हो गए। चल, चल, चल। चल, चल, जल्दी, जल्दी चल, जल्दी चल, चली जाए। ये कहीं गई रही। यहाँ तक इनका सेंटवा है, यहाँ। ये चल रही है। आज इनका बिना पटाए छोड़ा है। अरे, चला। भैया, इतनी मस्त आइटम लिया कि का बताई? बताए। आवा, चल जाइए। खाना खाए खा गए तब, जब नहीं पटाए लेब तब। क्या पटाए छोड़ब नहीं। हम तो सरवा एकरे पीछे पगला गई बाटी। देखा कहिया। ओ जीजू, मुझे गांव घूमना है। आज कितना दिन हो गया आपके गांव आए, आप गांव घुमाने क्यों नहीं लेके चले? चलो, मुझे गांव घूमना है। चलो गाँव घूमे के बा? गाँव में का बाटे? बकरी, भैंस, छेड़, ई कुल देखबू? हाँ, मुझे यही देखना है, लेके चलो, मुझे घूमना है। चलो, मुझे गाँव देखना है। चला, घुमाई देता है, लेकिन अच्छा ना लागे तुसे। शहर का है, गरीबी में तुसे कहाँ रह पावत जाता। हाँ, फिर भी मुझे चलना है, चलना है। चला, चला, चलना जानत है, तोहर जिद्दी तो बा, चला दिखावत है। अरे जीजू, आप थोड़ा अच्छे से रहा करो, थोड़ा हैंडसम हीरो की तरह रहा करो। मेरी दीदी कितनी अच्छी है, आप भी थोड़ा अच्छे से रहा करो। ऐसे पागलों की तरह रहते हो। करे? ई फरसा कुदार करे के पर, छेड़ बकरी चरावे के पर, तोहार दीदी की है, तोहार गोड़ हम ना दे पाइब, नहीं? नहीं, आप थोड़ा अच्छे से रहा करो, अच्छे लगते हो, ऐसे पागलों की तरह अच्छे नहीं लगते। का करी गरीबी, हमसे का करी? अरे जीजू, ये सब क्या है? कितनी बदबू आ रही है यहाँ से। अरे चला, गाँव घूमता बदबू आए बे। ई शहर ना है, गाँव है। ई मड़हाई बढ़वा रहा था हमारे। चलो ना। अरे मोरी माई हो। अरे उनका कमरिया ना, सब ना देखी। उनका कमरिया देखा तो एकदम बातें कहीं की नहीं लगता था। अरे हीरोइन से। कमरिया हम तो झिंगा झुल गए। पहले हम। अरे माई हो। अरे बापा। अरे माई हो, इतना बढ़िया। जहाँ जहाँ डेग आपन धरबू सजनिया, भाग खुले जाई मंगरुआ के। अरे ये मोरी माई कर कमरिया दिखता है, बाप रे बाप। चार के। का रे? अरे मार रे। बक, ई सार ने, तबे का कहत रहे रे? ई सार कहत रहा ने, खाई ले बल, खाई ले भगवान के रख, ये सार हगे बा, इतना खाए के हग ले सार। जब तबे के हाथ मार, मत, मत। ये सार खाए। बक, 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 बक। हमरा 500 रुपये तो जीतन दे बाबा, दे, हाँ, चला देखे। अरे जीजू, ये सब क्या है इतना ब्लैक ब्लैक? कितनी बदबू आ रही है यहाँ से, सब क्या है? अरे, ई मंगरू के मड़ई है, बहुत सुंदर बना है। कितनी गंदगी है यहाँ पे, कैसे रहते हैं लोग? अरे, तुम्हें से गंदा लगबे करे। अरे भाई, ये चेक करिए, जेकी, जेकी यही महाकार। अरे बाप रे बाप। खे, खे बुझी, खे, खे। अरे जीजू, गोट, गोट। कितनी क्यूट है। अरे गरीब है, गोट, गोट का। I mean बकरी। बकरी। बकरी, अच्छा, बकरी। हाँ। अरे यार भैया, ई के है? हमार सढ़ुआइन नहीं। अरे यार, के हम कबो देखे नहीं। चला हे, चला निकल चला। देखत हउ गाँव घूमे आए हो, देखत हउ कैसे करियो सब लो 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 लखत है। अपन छेड़ चला, चल। लेकिन कुछ भी हो, एकदम मस्त आइटम भाई। जीजू, यहाँ पे कितनी धूल मिट्टी है, मेरे सारे ड्रेस गंदे हो जा रहे हैं, मेरे पैर गंदे हो जा रहे हैं, मैं कैसे चलूँ? यही बिदत कहत रहे जिन चला, गाँव घूमत हउ, घूम लिहू खूब गाँव। ये गाँव में ना जानता हूँ, तू सारे छिनरा हैं, तुम्हें देख देख ने, मैं तुम्हें आँख मारी ही। बहुत फालतू लोग रहते हैं क्या ये देखता हूँ। हमारे वहाँ तो ऐसा नहीं होता। आओ देखता हूँ, वो भैंस पहले हमार रही, वो सार चोराई के ले गए हमार भैंस, लेकिन हमसे कमजोर रही, का करी, कुछ कहू ना आ सकी। हाँ, वो भी बात सही है। कंप्लेन वम्प्लेन नहीं किए? एका कंप्लेन करी के सुने, अब तोहरी के नाई रहत तो सुनबो करे थाना अदालत में। अब मुर्गा देखत हू? हाँ, अभी देख रहे हैं। देखत हू ना? वो हमार रहा पहले, वो हमसे जबरदस्ती ले गया है। हाँ, वो भी चला गया? हाँ। अरे, अरे, पहले हम, पहले हम। जात है, पहले, पहले ही करब हम, पहले हम करब। ये देखत हू? हाँ। ये अपने खेत है। यहाँ से लगाए के पूरा सब अपना ही है। हाँ, घर दुआर ना बना पाता ये, और ठीक है ठाक बात है। देखत हू, ई मोहित खेत है। का हो मोहित, का हाल बा? का हो मोहित, का करत है? आलू गोड़ते भैया। आलू गोड़ता है, गोड़ ले भाई, गोड़ ले। इतना मस्त आइटम लेके कहाँ जाता है? अरे जहाँ जाता है कुल मिले यही कहता, तूने पगला यही कहा कि बाहरे साहब बाटे, घरा जाइही का कहीं सब, कहीं इनके गाँव में से कुछ छिनरा है। ऐसे लिया घूमम के न कहे यार, बड़ा मस्त आइटम है। बड़ा मस्त आइटम। चला हो, तुम भी पहुँचा देबे, नहीं तो बहाई देही छेड़ के। अब महू पटाई के रहा दिन का। ई जोन रहर दिखाता है, देखता हूँ? हाँ, देख रहे हैं। ई है प्रधान के। ई हमार छेड़ पर गे रही। उनके बेटवा है न जाए। मारे न मार गड़िए। ए भाई, ये के आए? हमार परिचय करा दे, के आए? अरे, कौन है ये लोग बदतमीज? अरे, गउँवे के हन। अरे, हमार सढ़ुआइन हन, गोवा से आई हन। अच्छा, तबे इतना मस्त पटबे के। ये पागल लोग रहते हैं आपके गाँव में। ए, हमार मेहरारू बनी। ले, हमार परिचय करावा। नहीं भैया, पहले हमार पर्चे करावा, इनकर तक पर्चे ना, पहले हमार पर्चे करावा। अरे, पहले हमार पर्चे करावा। ए, पहले हम आपन पर्चे करावा। पकड़े भाई, पहले हमार पर्चे करावा। पहले हमार पर्चे, पहले हमार पर्चे हो, पहले हमार पर्चे, पहले हमार पर्चे हो, पहले हमार पर्चे हो। पहले। तार मारे, पहले हमार पर्चे हो। अरे चला, घरे चला ना, नहीं झगड़ा करे, बड़ी बदनामी करा दी तू, सुन के चला घरे, चला। मेहरारू, चल हमसे घर चले, सारे मारे। चल, चल। मरबे तारे, हमार चप्पल तोड़ मरबे तारे। इस चप्पल के भी तोड़े है। छोड़, छोड़, छोड़। ले, ससुर, भाग के घरे ने, तोसे ने पटी, ना हमसे पटी। सही कहा था यार। और लड़ ले। जा सारे, जा। भाग, भाग। मर गया, भाग।